अये जीजी, केतना जाड़ है दादा, का बतावे। काल खिचड़ी है। अच्छा, तू आज खिचड़िया बनइबू कि काल जीजी? अब भागो बहिनी, केहू कहत है आज बनाओ, केहू कहत है दोकाल बनाओ, केहू कहत है संझा भर ले खरवसवे है, नहीं तो हम तो कल ही बनाए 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 लियो। इहो एक ठो बवाल छुट्टी पाई तो चला जाई नहाए, जानी कि नहीं, कुंभ मेला। अरे हाँ जीजी, पूरे प्लान बनाओ ना, तो चला जाए, टिकसवा कराए लेवा जाए, नहीं तो बड़ी भीड़ होई प्रयागराज मा, जानी कि नहीं, जाए ना पावा जाए। अरे हाँ जीजी, हमरे तो सुधिये नहीं रहा। हाँ, नहीं तो चला जाई ना जीजी, चला जाई। हमहू बताए बदे तो हमहू बताए, हमहू चलब। तब जीजी ना हुआ, हमहू कलिया बनाए दी खिचड़ी विचड़ी, अपने नंद का बुलाए ली और खवाए पियाए दी। छुट्टी पाई हमहू बवाले से फिर। हमरे अम्मा तो फोन आए रही तो कह रही कि कलिया खिचड़ी है बच्ची, कलिया तू ही बनाए लो, तो हमहू कलिया बनाए के छुट्टी करब। हमहू कलिया बनाए खिचड़ी विचड़ी, जानी कि नहीं। तो तोहरे लोग का बनइबू? हमने का कोनो पूड़ी कचौड़ी बनी है, उड़द दाल चाउर डाई के खिचड़ी बनी और दही हो जाई और आलू और गोभी की सब्जी हो जाई, शायद मटरिया और गोभी है, ये है खेतवा मा, वह बनाए देवा और का सिल्ली मसाला पीस के चटकदार। हे देखना है जीजी, पुरिया ना छनबू का? पुरिया उरिया ना बनइबू का? अरे हाँ रे ललकी, पुरिया तो बनावे ही के परी। मने बूढ़ा के बिटिया आई तो पुरिया ना बने? हाँ, दखिनी, तै सही कहिस, पुरिया तो मने काल बनबे करे, पूरी कचौरी भैया। और नहीं तो हमरे बूढ़ा गाँव में पूरी कचौरी भैया मने ही न भावे। और काल बिटिया आई, दाब के पूरी कचौरी खइहैं, हमसे बनवइहैं। हे जीजी, तनी के ठू गाए बजाए देती ना, तो सुन लेतन, तब जातन घर के टहलवा करते। जाए देती हूँ, भागो बहिनी, ललका बहिनी, तुहूँ जब हो जब गाए बजाए देती हूँ। नहीं तो का गाए बजाए दी, हमरे कुछ सुधिए नहीं है। अरे जीजी, एक ठो सुनाई देती हूँ नीक के तिर, एक ठो सोहर उलारा जौन तहर मना कहा, तोन भतीज होबे है, सुनाई नहीं देती एक ठो। हाँ रे, देखी नहीं, अब पूरे सीखे रहे परी, तब्बे तो गजरा लगावे जाब तो गावे ना परी। ताऊ का जीजी, ताऊ का? हम कहन तो जीजी भौकाल मार दीन, और जब देखिन है जीजी कहिन, तो जीजी शुरू हो गई। अरे हाय देती बहिनी, बजती लड़ती ना, गायक सुनाए दी थे। कौन बन बोली कोयलिया, कौन बन मोर बोले हो, हे सखी कौन बन बोले चिरैया, जागी ना सुख बोर भइल हो। हे सखी कौने बने बोले चिरैया, जागी ना देखी भोर भइल हो। वृंदावन बोले कोयलिया, सुंदर बन मोर बोले हो। हे सखी निबिया पे बोले चिरैया, उठी ना सखी भोर भइल हो। हे सखिया निबिया पे बोले चिरैया, जागी ना देखी भोर भइल हो। संझ बेरी बोले कोयलिया, तुरती ये में मोर बोले हो। हे सखी भोर भइल बोले चिरैया, जागी ना देखी भोर भइल हो। हे सखिया भोरे में बोले चिरैया, जागी ना देखी भोर भइल हो। मलिया मालिन फुलवा तोरे तोहरे वा बनावेली हो। हे सखिया गंगा से पनिया भलावे तो मंदिरा धोवे हो। हे सखिया गंगा से जल भर लावे तो मंदिर धोआवे हो। पूरब से आवे सूरज देव, सगरो अंजोर भइले हो। हे सखी मंदिर के घंटा जब बाजे तो मन खुशहाल भइले हो। हे सखी मंदिर के घंटा लाग बाजे तो मन खुशहाल भइले हो। मालिन के गोदिया भराई तो मलिया मगन भइले हो। मालिन के गोदिया भराई तो मलिया मगन भइले हो। हे सखी माई के कृपा भइले तो अंगनवा उठे सोहर हो। हे सखी माई कृपा बरसी अंगनवा महलिया में सोहर गूंजे हो। कौन बन बोले कोयलिया, कौन बन मोर बोले हो। हे सखी कौन बन अब खुश भई दुइनो जनी, गाय दिहन। अरे हम का हो, पूरा पब्लिकिया खुश होई गए होई जे जे सुनिस होई जिज्जी, बहुत बढ़िया। हाय रे दादा, तोहरे लोग के चक्कर में अपनी नंदिया के फोनवा करे भुलाई गन दादा। अब्बे बूढ़ा खेतवा से अइहैं तो पूछिहैं कहिहैं फोनवा लगायू कि नहीं। अरे बपई रे बाप रे बाप, लाओ फोनिया ली दादा। अरे हाँ जिज्जी, हमहू फोनवा लगावे के जिज्जी। चली चली घर दादा, फोनवा लगाए ली, नहीं अब्बे हमरो बूढ़ा हमार कन्नी बिगाड़ दिहैं। ये तोहरे दुई जनी के तेरे फोन लगावे के, हमार नंदिया तो पहुँचते होई दादा, हम यहाँ बैठी हन। अरे राम रे राम, जाए दो जिज्जी, पाए लागी, हम भागी थे।